का हो? का भा? पट्टीदार। हाँ। तोका के यहाँ सूचना दे दे, जौन चला आया है, यहाँ गाड़ी खरीदे। अरे, नीलामी होत रही तो हमार हक रहा ही ना चला आए। हक हके चला आया। हट जा यार, तोका हम गाड़ी घोड़ा ना दे। 5 किलो सोना, 5 किलो सोना, एक ही बुलेट। हाँ। चली के दुआरे सायरे की। कैसे? चला हमार धन्नो, तोका आज चमका दी, या तो दो चार लड़की पटिन जइहैं। हाँ, तो पूरे गांव गाड़ी हमरे केल चमके। अब यहीं खड़ी रहू, जाओ जिन, बिना हमरे आए, बस तुरंत गए, तुरंत आए। चला भाई, जल्दी से स्टार्ट करी। कहाँ तैयार हा? कहाँ तैयार ही? जाते पिकनिक मनावे। के पिकनिक चिकनी? तू का जनबा बुढ़ाई दाएं पिकनिक? पहले गाड़ी खड़ी कर, खड़ी कर गाड़ी। अरे जा देबे कि खड़ी करा? जब से हम खरीदे मारे आए का चला चला तोड़ के भाग गया। खड़ी करा गाड़ी। हाँ। गाड़ी नहीं ले जाए के है। खड़ी करा। जा जैसे तोका जाए खोज पैदल। तोड़ के भाग देहन गाड़ी जाते। देखा था हालत खराब कर दिया गाड़ी के। हालत खराब कर दी का, ऊ बना दी ने कहाँ पहुँच बना दिया। सालों में नहीं खरीदे था। भाग जा घरे। गाड़ी नहीं ले जाए, जाए आज के बाद। का है तू राम नारायण का? उनकर बेटवा ही यार, तोसी का मतलब बा? लौंडा ठीक ना लागत बा। हमहू के लागत है, अच्छा बा यार, हम बच गए। का कहा था? सोचे रहे, पता लग रहा कि राम नारायण बेटवा की बाटे, बहुत अच्छा बा, संस्कारी बाटे, मगर ये तो सारे नालायक बाटे। हाँ, चला हियाँ से। हाँ, जो बताए रहा। का करे यार है आखिर तू अरे, हम तो सोचे रहे मोटरसाइकिल, 5 किलो सोना, का का न दे, लेकिन ऐसा तो है कि वो एकदम हमका दिखाई गया वही ने। तोहार रिश्ता लेके आ रहे हैं। अरे भगवान, हे, हे मालिक, हे, कहाँ जाता तू सब? छोड़ा यार। अरे हे, रुक जा, हे भैया, ए, भैया। मुँह सुन, ए, मुँह सुन, उठा, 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 उठा। उठा, उठा, पहले उठ के खड़ा हुआ। हम जानत ना रहे कि देखवा रहा है हमारे। आप पछताए का हुई जब चिड़िया चुग गई खेत। अब तोहार सब पूरा नन्ना के चला, हाँ। चला, ई घर बेकार बा, ई घर बेकार बा। ए, हे भैया, ए। ए, चला, अब चली। ई साला बुढ़वक जाति सब भवा। ई हरामखोर सार बुढ़वा। हो सबेर से चाचा चाचा लगा रहे। बतावा सारे कहाँ एक ही बुलेट 5 किलो सोना सारे कहाँ। चला के दुआरे सटके, राम, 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 राम। अब सारे तोका हम बर्बाद नहीं छोड़ब, चाहे मूंगफली बोबा, चाहे लौकी। सारे हम सब घर दुआर, गाड़ी घोड़ा, सारे सब नीलाम कर दे सारे। देखा तू अब। हमारे यहाँ एकदम बर्बाद करके बहा देता। कस भैया, के दुआर बहुत बोलचाभर होत रही कैसे? बोलचाभर का होती है? हाँ। यानी बाबू गाड़ी सब होत बाटे। का भा? का भा का? देखवार हम देखवार। हाँ। 5 किलो सोना, 5 किलो सोना, एक ही बुलेट। हाँ। चली के दुआरे सारे। कैसे? इन्हीं बाबू जाति, बाबू जाति सब होत बाटे। हो सबे चर्चा, चर्चा लगा रहा था। अब आ रहन देखवार, हमका का पता कि देखवार हन, हम उनका हम बिगड़ गए। हाँ। और सोचन ज्ञान थोड़ी घर दुआर सही है ना, ना लौट गए। हाँ, तो आज सहुरवा ऐसे है। हमार कौन सहुरवा बा? का हड़का ले हा? हड़का ली। बाबू सहूर ना देख दिया, हमार सहूर देख दिया। हाँ, तो 1 किलो सोना बुलेट सब हाथे से निकल गया। निकल गया। हम जाई ना पाए, नहीं जाए दे, जा दे थोड़को। चला ठीक है, हम जाते खेते, पानी लेके बाबू। खेते जाता, कुल घर तो हमका अकेले छोड़ दे यार। अब देखा अब हम का करी थी। कादी वकील साहब। हाँ, बताइए। गड़िया का नीलामी कइ देब। जानता है? ठीक है। बुढ़वा सारे एकदम परेशान होइ गया है। अच्छा। लगाए दे बोली, जितना बैठा है सबका लगाए दे बोली। चलो ठीक है, और कमीशन तहा तैयार रहे। ठीक, ठीक, हो जाएगा। तो हम नीलामी की कार्रवाई शुरू करते हैं। गाड़ी का प्राइस है, फर्स्ट प्राइस 40,000 से स्टार्ट हो रही है। 45,000। 45,000 एक, 45,000 दो। 50,000। का हो? का भा? पट्टीदार। हाँ। तोका के यहाँ सूचना दे दे, जौन चला आया है, यहाँ गाड़ी खरीदे। अरे, नीलामी होत रही तो हमार हक रहा ही बिना चला आए। हक हक चला आया। हट जा यार, तोका हम गाड़ी घोड़ा ना देब हम। तो हम चाहे तू 1 लाख रुपया देबे, तब तोका गाड़ी ना देबे यार। ऐसे गाड़ी बहुत मिले हमका, समझे कि नहीं? तो जा। जात ही, जात ही नहीं। यार है खटाई खाए। हाँ, खवावा। 50,000 एक, 50,000 दो। 55,000। 55,000 एक, 55,000 दो। बोला, का बोलबू बहिनी? 57,000 बोलबू, 60,000 बोलबू? 57 बोल दे। 57 बोला फिर, लड़कियन लाई लेंगे। 57। 57,000 एक, 57,000 दो, 57,000। 60,000। यार, रुका यार, केउ आइ गया, आइ गया। क्या? अरे, अब माँ बैगो फाट जाता, कमीशन तैयार बा, आवत बा, बा। दिखा, दिखा। क्या नाम है आपका? के अटे हो, उतना बोली लगाई। वकील साहेब, अब एकरे आगे एक शब्द जिन बोल्या, नहीं तो लाइसेंस ना डिसमिस करवा देब। मोटवार लागत बा। का मोटवार लागत बा? अरे कुछ नहीं, गड़िया ही। गड़िया मोटवार है कि बता तो लेता ही हम। ला, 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 बहुत भाग्यशाली गाड़ी है, इससे गाड़ी नहीं ना। बताओ वकील साहब इनका। हाँ, बढ़िया गाड़ी है, आप ले लीजिए, अभी ज्यादा दिन चली नहीं। नाम लिखावा जल्दी से ना यार, नाम आगे बताइए, फिर नहीं। चढ़ के लिखा। तो फिर ना दे। अंकित। Son of? झुल्लुर। झुल्लुर। पेमेंट आप कैश करेंगे कि ऑनलाइन? नहीं, कैश, कैश। लावा, लावा दाहिने हाथ। ओए, हटो, हटो, चलो। यहाँ क्या भीड़ लगाए हो? चलो। जा, जा भैया, तू जा, जा, अब 60,000 मिल के बैग भर गया हमारा। अब गाड़ी में अगर कोनो कमी होए? अरे यार, हमार पेट्रोल से ना चलता ही। तब? नलका के पानी चलते, बहुत भाग्यशाली यार, थोड़ा इंजन का पौबे ना। ठीक है, ना ठीक। जाने चला जाता एजेंसी में। लगा। गिन लीजिए, पूरा 60,000 है। चाबी, चाबी, गाड़ी चाबी। चाबी दो, चाबी। चाबी या लगी का? ए बा। ठीक। ठीक, कंग्रेचुलेशन। धन्यवाद। फिर आवत जात रहे, कऊ गाड़ी बा। ओके। बताई बाबू। हाँ बेटी, बोल। विजया के रिश्ता आ रहा है कि बुलेट और 1 किलो सोना देत रहा। तब? उ हड़का ले से, तो वाले भाग गए ने। उ पगलाए है का विजया? हाँ, मौक लागत पगलाए है। बता वाले, इतना सोना देत रहा, गाड़ी देत रहा। का हो काका? हाँ बेटवा। गड़िया बेचत रहा त हमका बताए होता त हम न खरीद ली। किस गाड़ी? अरे तोहार बेटौना देखा बा, हुआँ बोलाए के सबका नीलामी करावत है। नीलामी करावत है? और का? चला, चला देखी। चली। कहाँ वो बेच देता है गाड़ी, हमारा खरीदी या बेच देता है? देखा, चला। घर सब बैठा है। गाड़ी कंडीशन एकदम बढ़िया है, टूट फूट तो नहीं है, मगर एकदम स्लिम बॉडी है, एकदम तगड़ी, एकदम बढ़िया। कुछ ना होत बा। ए, हिया बा, हिया बा, हिया बा। कुछ गड़बड़ लागत है इसमें। आखिर में कमी कहाँ? का बा भैया? ये बतावा, तुमके पिछवाड़ा छुआ था, काहे बरे उचकती है? अरे यार, अब केहू कोई इज्जत पे हाथ डलबा त और का होए? संस्कारिक गाड़ी यहाँ कोनो ऐसे वैसे नाही ना। यह साइकिल अंदर संस्कार भरा है। तोका समझाए का? समझाए भाई, काने में बताए तो हर तब। चला ठीक है, अगर कोनो कमी होई बताए तो का फिर हम। कमी उमी ना, ना चढ़ा जा। पैसा दे, वो मांगा पैसा दे। अरे यार, पैसा दे, खरीद ना ले, हम गाड़ी खरीदे, हाँ, चढ़ा जा, भाग जा सीधे अब। वह तो हम तोहका बात ना करें, हम ही बात करते हैं। हाँ, तो चढ़ा जा। चला निकला। और छुए ना गाड़ी हमारे। अरे पैसा दे, चला, चला। हो, गाड़ी पर से उतरा। उतरा, उतरा, उतरा। काहे का? तो का, कहे पे गाड़ी चढ़े क्या? गाड़ी हमारे, हम चढ़म, का तू चढ़बे का? तो हाँ, गाड़ी है, हमारी गाड़ी आई। ए, मुँह सुना बुढ़ऊ, 60,000 रुपये दे बाटे, ठीक है, नहीं है का? केका दे यहाँ 60,000 रुपया? जे बेचे बाटे। के बेचे से? तोहार लड़किया। हमार लड़किया बेचे से? और के बेचे? हम बेचबे? हमार लड़किया बेचे से? मुँह मांगा कीमत दे बाटे के, ज्यादा चिल्लाना हमका। हे विजैया, हियाँ आ। वो झेला अपन। हियाँ, हियाँ। तोका के कस गाड़ी बेचे के? आ, हियाँ आ जल्दी। पहले तू नीचे उतर जा गाड़ी पर से। गाड़ी पर से उतरा पहले। बिगड़ा बाबू का, बिगड़ा, ई इतना अच्छा रिश्ता ठुकरा दिया। का बात चादर फैला है? ये बताओ, गाड़ी के कहे तोका बेचे जा? हम बेचे ही। ससुर, तोहार खरीदी गाड़ी आई? ए, मुँह सुना पहले। खरीदी हो या ना खरीदी हो। अपन समझौता दिन करा, ठीक है नहीं? हम काम कर दे, हमका, हम पास टाइम इतना ना बाटे। पहले चुपचाप ही खड़ा रहा। बताओ कैसे, कैसे पूछ के गाड़ी खरीदे है? चढ़ा दे गाड़ी के तोरे ऊपर आई है हम। ए, का कहा था, का कहा था तू? कहा था, कैसे पूछ के गड़िया ते बेचे है? हम मालिक है ये, और के बेचे? मालिक तू हा, खरीदे के? खाना ना, रुपया पहले बोला जिन ढेर के। रुपया ना चाहिए, ले अपन एक रुपया पैसा पकड़ा, पैसा पकड़ेगा। गाड़ी ना जाए। खरीदे के हिम्मत नहीं है, बेचे के तो है हिम्मत, या बनवे के नहीं। अरे तो कतहूँ घूमे जाए ना देबे तो का करे बेगा? रखे रखे बिगड़ाइन बिगाड़े के है तोहका, समझा? ई ना कि ले आके चार चक्का गाड़ी ले आके खरीद दे। चार चक्का सुरती खा के पैसे ना तोहरे का हम खरीद देबै। ये भी इज्जत से चला जा। जा भैया तू जा, जा। जा, ये भी इज्जत से। या के बाद जा। तब का टाइम बर्बाद करा यार तुझे हमारे। अरे यार, अब कानी कहाँ से आफत आई गया, हमका का पता, हम तो बेच चुका रहे। बेच चुका रहे, बनवे की हिम्मत नहीं यार। जा भाई। ले चल गाड़ी घरे खड़ी कर, ले चल। हम गाड़ी उड़ी ना ले जाबे। ठीक है कि नहीं? अब भाई तोहका इतना मारब तोहार तबीयत खुश हो जाए। 1 किलो सोना पकड़, गाड़ी, गाड़ी पकड़, गाड़ी पकड़। या नहीं जाती, ठुकराए के रिश्ता हमार। मारा बाबू, कहीं बहुत बिगड़ गया। पकड़ गाड़ी, पकड़ गाड़ी, पकड़। ले चल गाड़ी, खड़ी कर घरे। ले चल, चल गाड़ी जल्दी। ज्यादा मारबे ना। अब आए हम डंडा उठा ले। मारे के बाद आए, ये लठिया तो हम मार तो मार। हाँ, अब